चलू, चुप मार के कहा था। चल बैठ। ए, आ गया। पता है, यही बुढ़िया और तुम्हारी ये भौजाई चढ़ाई बढ़ाई होगी तुमको। ए, जिन बोला, के चढ़ाई बढ़ाई? ए, मैडम जबान जी। तोरे सामने है। चला, पिया उबारा। हम नहीं उचार पाएंगे। अरे चला, सिखाओ तो। हम बोल रहे हैं ना, नहीं उचार पाएंगे अपने माँ को। कैसे ना उचरबू? हम नहीं उचारेंगे, अपने बुढ़ी माँ को समझा लो। खेते में। माई रे, कादी बड़ा घाम लगा, जाई घरे का? जा बेटवा, हमार तो इहे रोज काम बाटे, इहे। रोज ऐसे, हम रोज आए थे, ऐसे उपाय देखा तो ना कुल पान ना आए, लागू गए। अब भाई दू जने हैं, एको जने अउती ना आए, मारा है लोग ऐसे। अरे माई, हम सोचे ना कि हमरे घाम बड़ा तेज लागत रहा, जाई घरवा रचकिनी, अब तोरी नहीं बुढ़ापा थोड़ी है रे, खटत रहा भर दादा। तो जा बेटवा, तोहू जा, जा, दू जने घरा बैठी हैं, जा तोहू बैठा, हम तू करते हैं, जा। तो भौजी का घरों में बैठी है, उनका तो आवे चाहत रहा खेतों में। जाता ना कहा, भौजी के मालिक है, अपने बीवी के मालिक तो ही है ना, वो तो गहन कमाए। पता न का भौजी घर में बैठी रहा थी, आए होती न उचरवाए होती रच के। जाता ना, जा कहा ना कि चला उचारा। हाँ। क्यों ना आवत हमरे कहा से? नो नहीं आवा, नो नहीं आवा, एको जने ना आवती। का वही? तोहे कौनो डराबे ना करती हमें लागत है। जब डरवबा न करबा, डरइहे कैसे? जब तू खुद तुसे साथ लगाओ ना, वो गन कमाए। ते माई हमरे मेहरारू के लागत कहा थे। काहे तोहरा मेहरारू कही है? बाइन दू जने तो दू जने कहा, एक जने कहबई है। हाँ। माई वो छोट है, खाना पीना बनवत है, तो ओनहु का आवे के चाहे एक जने के। हाँ। तो ओनहु काहे ना आवे के, जातन बेटा, जातन घेर्रा के ले अवतन ऊपर, उतन पिया तो। तू सब छोट है ना। भौजी आवत है इनका, वो अकेले ही आवत है। अरे तू अकेले ही भला, वही आए होते तो दू जने होई, तीन जने हो जाइत ना, जौन घम्मा लागत तब ना लागत। भौजी, अबहीं का आवत हो? काम करत रहे, घरे बैठी थोड़ी रह सोई रही। तार मेहरारू तो बेडे पोलरी मोबाइल चलावत है। का हम बैठी रहे काम घरा? अब हरदम पटियाई होई के बात है। पटियाई हम ना कहत, हम काम कह के बोलान तुरंते हम आए। तो का करत है ना? वो मोबाइल चलावत है ना, बेडे पोलरी है, जा देखा, सोफा लगा बा, आराम सोलरी है। ओन्हे तो ना बोला या। ठीक है। अब खड़ी का है, उचरो तू ना। हाँ, तो चारत है, घाम लागे, सोचत है, अब चली घरे के ऊपर, उपारी अब। घाम लागत है, 12 बजे चली हो खेते में, कहा तो घाम लागत। अच्छा, हम बैठी रहे, वहाँ सोई है, तोरे मेहरारू अपने ही है। बाइन तो हुआ सोफा लगा के। हे माई, ए मेहरारू, मेहरारू का दिन हम अब्बे जाती लिया जावत ही ओका। हाँ, लिया जा। क्या बेटवा? सोई है, एक जनी खाली चलावत है, दिन भर रात। जा लिया क्या हुआ? खाली सुनवावत हईन बस। अरे, कुछ जाओ, उनसे अपन समझा ना। नसीबे तोहार खराब बाटे। भौजी, तू छनछना जिन जाथे लिया क्या छनछनात ना है, जौन तू हमें बिगड़त है, हम तो काम करत रहे, बैठित रहे ना। ना, बिगड़त ना है हम। माया बे खेते में कुल घास उपार की, सूख गए बा। हला बान्हा, हम अब्बे लिया क्या आवत है। हाँ, जा लिया क्या आवत। चला, हम आवत है। हाँ, माई चलते। चला, सही है। और आई हूँ 12 बजे, मजे को चार तब आओ। हाँ, हम कुल चार में आओ, चा। हाँ। और लिया क्या आवत। हाँ। चला, ठीक, चल माई, चल, उनका बता। अरे, सुनत है रे? अरे, तू हरदम सोते ही रहत हो। क्या हुआ? बहरवा आवत, क्या हुआ, बतावत ही तोहई। क्या हुआ, बताइए। खाली सोवाई होए? तो और क्या करें? तोहई समझ नहीं आवत क्या करें, खाली इंग्लिश बोले में तेज हो तू। वह माई भौजी अटक के मरत हैं। तो हम क्या करें? अरे खेते में चला और क्या करें? क्या करेंगे खेत में चलकर? बेहन उचारात ना। क्या? बेहन। ये बेहन क्या है? धान जाना तू, धान, चावल। चावल? अरे जवन चौरा चापत हूँ, वही पेड़ लागत है। तो क्या करें हम? अरे चल के लगवावा, और का करबू? हमें नहीं आता है लगाने वगाने, समझे आप? अरे? हम यहाँ पर खेती करने नहीं आए हैं। अच्छा, मतलब खाई आवत खाली? हम खेत में नहीं कर पाएंगे, हम खेत में कभी किए नहीं हैं। चुप मार के चला, खेत में ना किए हो। हमें जब आता ही नहीं तो क्या करेंगे वहाँ पर चलकर? हम बतावत है कैसे, चल। हम नहीं जाएंगे खेत में, बता दे रहे हैं, ठीक है? आपको करना है तो करो, हम नहीं कर पाएंगे। काहे ना जाबू? काहे ना जाबू? क्या करेंगे चलकर? काहे ना जाबू खेते में? पापा दहेज दिए हैं हमें खेत में करने के लिए काम। अच्छा, मतलब दहेज दिए हैं सोने के लिए? और क्या, काम नहीं करेंगे हम। अरे? दहेज लेकर शादी किए हो, ऐसे नहीं शादी किए हो। अच्छा, मतलब देसी चिरैया मराठी बोल। चुप मार के चला, नाही तो जगह ना, जवन झापड़ मारब ना, लगबो न करे, चुप मार चलू नाही ते। हम बोल दिए हैं, हम नहीं जाएंगे और ना हम खेत में करेंगे। हम खेत में करने के लिए आपसे शादी नहीं किए हैं, समझे आप? क्या हमसे बताए थे क्या, क्या खेत में काम करना होगा? हम लोग कभी खेत में नहीं काम किए हैं। तब तक तो कर पाएंगे। चुप, एकदम चुप। तोहार बाप कहें तब तक 10 बीघा रहे तबै बियाह करब। तब तक खेत देखेन है। तो जाओ, पापा को बोल दो, आए करें, हम नहीं कर पाएंगे। अरे पापा पर बोले नहीं का, चल चुप मार, चल। हम नहीं जाएंगे, बोल दिए ना। कहत ही चलू चुप मार के, चल। चुप मार के चलू। अरे, का रे? का रे? अरे? हम खेत में नहीं कर पाएंगे। ये हम तो कही का भ तोहरे, खेत में नहीं कर पाएंगे। चला चुप मार के, नाटक हम नहीं जाएंगे खेत में। मतलब घर में रहबू सोबू खाली? और क्या करेंगे? चुप मार चला खेते में, खेतवा में चला, कितना आराम में खेतवा में चला पहले। नहीं जाएंगे। चलू चुप मार के। अरे आवत है लिया 1 घंटा से ऊपर हो गया, सब इतना बिया उपार है, अबे तक लौटा नाहीं है। हमें सबके घाम नाहीं लाग, भूख पियास नाहीं लागा। हाँ, अब वहाँ देख रहे थे, 5 मिनट और वहाँ चला थे घरे। अब हम मोबाइल चलावे जाने। चलू चुप मार के कहा था, चल बैठ। ए, आ गया। पता है, यही बुढ़ी और तुम्हारी ये भौजाई चढ़ाई बढ़ाई होगी तुमको। ए, जिन बोलत के चढ़ाई बढ़ाई, मैडम जी। तोहरे सामने है। चला बिया उपारा। हम नहीं उचार पाएंगे। अरे चला सिखाओ तो। हम बोल रहे हैं ना, नहीं उचार पाएंगे। अपने माँ को कैसे ना उचरबू? हम नहीं उचारेंगे, अपने बुढ़ी माँ को समझा लो। खेते में लागे हैं, बिया कम होई गयो, जल्दी से तो हम क्या करें? काहे के? अरे यहाँ हम क्या करें? हमें नहीं आता है। अरे नहीं आता है। जिन करा है, का सिखलाई जाए, बताई जाए। चला। एका उपारा केहू के जिन करा, देखा जैसे उपारे बाटी। हाँ, चला वैसे उपारबू आई जाए। चला। हम नहीं कर पाएंगे, बोल रहे हैं। चल बैठ, चल बैठ, बैठ। रोवा जिन। ये सब करने में हमें कंटाला लगता है, हम नहीं कर पाएंगे। का लागत है? कंटाला? ये तो कहाँ के भाषा बोला, कंटाला कैसन होता है? हमें नहीं आता ये सब करने। अरे आएगा, पहले उपारा सब आई जाए। इतना दहेज ना लेके आई है। नहीं, नहीं लिए थे ना दहेज, तब तो दहेज करवा ली थी तब नहीं। अरे इतना दहेज ना हमें दे दी है। नहीं। देखा कुल है, कुल हमरे तो बा है। कुल तो है। के करे? दहेजवा से ना पेट भर जाए, जब करबू जब तबे पेटवा में। हमारे मम्मी पापा इतना दहेज दिए, हम नहीं करेंगे। वही दहेजो धर रहा, देखा पेटवा में जाता, पेटवा भर जाता। अरे तुम मत बोलो, समझी कि नहीं? काहे ना बोली? अपने चुप। चुप मार के उचार। आए बहस करे आए हैं। पर ले ले। हम नहीं कर पाए। कैसे ना करबू? अरे कहाँ? नहीं कर पाएंगे बोल रहे हैं। कैसे ना कर पाबू? मतलब खाबो ना करबू तू? क्यों नहीं खाएंगे? हम बोल रहे हैं हमें नहीं आता थप्पड़। अरे तो चुप मार के उचरतू ना, अब यहाँ मोटात हू का बैठ के? हम जाएं घर पर। घरे का जाबू? वहाँ मेला देखे के होए तो सज लेबू तब। अरे वो देखो क्या जा रहा है, कौन सा जानवर है? कहाँ जाना? भौजी, कौन जानवर, कहाँ जाना? जानवर तो ना दिखाता। हे, गई कहाँ? अरे? भाग गई। कहाँ गई? अरे, का कही माई, तोरे ऊपर गुस्सा लागत है। हम का करी है? कहत रहे उधर इलाहाबाद ओर से बियाह मत कर हमार। और तू जानवर देखत रह गया। तो बबुओ के ऊपर गुस्सा लागत है। देखा कहाँ गई, धौरा जा देखा। तो बबुओ काहे पढ़ी लिखी चाहे? अरे जाता देखता भैया कहाँ गई। तो वही जानवर बता दिया, हुआ तो निकल ली। उन्हें धूप लागत रहा। तब तक कहा 1 करोड़ में एक पीस रहे जौन हुए हमारे पतोह बने। अरे तू है तो मुँह सोचे रहे। हाँ। ते हम खेत में से बिया परवा तो भाग जावे के जा देखा कहाँ गए। जात है, हमरो कम उम्मीद क्यों और खटत जा तू सब यहाँ। तोहरा कम उम्मीद करा। अरे जात ही लिया के आवत है, देखत है ना। अरे लिया के आवत जिन मौजा थे घरे। हाँ। चला। जा। सब जाते, मौसम का करब, हम मरत है हम। अब के का दे मरब? ए छोटू, ए छोटू, उतर थोड़ा, मुझे झुला। उतर, उतर, उतर। कैसे बैठे इस पे? ऐसे ही बैठ, हैं? हाँ। का होत रे? झूलना झूल रहे हैं, और क्या हो रहा है? अच्छा, मतलब अब नहीं कंटाला फील हो रहा है? अच्छा लग रहा है। मतलब अच्छा लागत है तुम्हें? कह के आऊ है। क्या कह कर आए? जानवर जा रहा है। का जाता तो वहाँ पर जानवर था ही। माने सब बेवकूफ हैं का गउँवा के? हम नहीं कर पाएंगे बस, हम खेत में काम नहीं कर पाएंगे। अच्छा, मतलब खाओगे सिर्फ? हाँ, और क्या। अच्छा। नहीं कर पाएंगे। कैसे ना करबे? हम नहीं कर पाएंगे, बोल दिए ना। करबे कि नहीं ते? हम नहीं कर पाएंगे। करबे कि नहीं ते? करबे कि नहीं ते? हाँ, करेंगे। करबे कि नहीं ते? हाँ, करेंगे। करबे कि नहीं? आज काम करबे? हाँ, करेंगे। धान लगवाबे? हाँ। ठीक बा, बहाना मार के भगबे ना आज से, ठीक बा? हाँ, ठीक है। ठीक बा? हाँ, ठीक है। तोहार हम कुल नाटक निकाल लेबे। चला जा। चली हईन, बहाना मारत हईन। पढ़ ले हईन ते मास्टराइन होइ गई हईन, काम न करिहीं। देश के औरत देखत है, खेते में काम करत हईन। अपना मैं नहीं करूंगी, ये नहीं करूंगी, वो नहीं करूंगी। क्यों रे? तोहार हम कुल नाटक निकाल ले।